रह गया तो बताई, तनका पकौड़ा खवासा ना करे रे, खवाई दे। अब का जाबे? जौन रही इज्जत गवाए के आवत, आप कहा था जाबो न करबे। जान दिया। हमारे लिए समोसा वमोसा लाए हैं? समोसा का बताई? अरे बड़ा मजा आया। ये है भाई। कहाँ चला फिर तू निकल गया? जहाँ मन कहे हमारे। कहाँ तहार मन कहे? इच्छा जहाँ मन कहे तू घूम गया? जहाँ पूछा जाब वहीं जाब। कहाँ पूछा जाबे? कतो पूछा उछा ना जाबे, समझा? आपे घर घरे होत है। आपे घर घरे आते तो घर देखा था यार, 3-4 दिन से एक दानक नसीब ना भाई, मारे आ काज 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 नहीं, तो मेरे। तू उपवास करत है, जब कमाए के लउबे तबे खाए के पउबे, समझा? ना, तू ही तो लावत क्या को कमाए के अच्छा, ना? तो का बोले ना तब तो ठीक है। तू हमका बोला जी, हम जहाँ जाते हमका जाए दे बस। कतो ना जाए के जरूरत है, समझे? का भाई की चाहन के यार तू सब? हैं? तोका कुछ पता लागत है? का भा? आज 3 दिन होई के दानक भेंट ना भा। अरे तो घर में खाए के ना बनता है? खाए के बनता है, ढकेलत यहाँ अपनो अकेले और रोज चबात यहाँ संझा सुबेरे हमका। हम कहत है बाबू, हमेशा संझा सुबेरे रोज किचाइन करे रहत हन, तोसे बताई इतना यही से आटा है और रोज हमेशा किचाइन करे रहत हन। लेकिन रोज किचाइन का अच्छा नहीं लागत, समझे काहे के नहीं? का समझा कहाँ जात हाँ रंगा होगा कि निकरा हाँ? हाँ, हमका तो जाए दे बस, कम से कम बाहर और आपने हमका सुकून रहत है, हम जहाँ पूछा जाए तो ही ना हमका बहुत मने कुछ हो नहीं, जात हाथ लौट के ना उबे। देख ले। हम जब हमार मन कहे कब हो, 10 दिन, 20 दिन, महीने, साल खानो, जब हमार मन कहे तो आओ, हम इसे सही से एकदम परेशान मतलब तू अपने मन के काम करबे। अपने मन के कर, का करी? तू दिन का समझावत बोला था, कुल मिला के हम ही नहीं। हम समझावत बोला, तू समझा सके तो ना समझा सके थे, लेकिन जब तू माना दोनों जने तो। है ना? हम का करते ही बाबू, इनका बतावा, हमार जौन काम आ, हमार जौन फर्ज आ, तौन हम करते ही, इनका बतावा, ये का करता हाँ? हम का दी सवेरे से उठी है, हाँ। बस अपने में लाग गया, नहाए धोए, चाय उचाय देख समय भाई तो है। चाय साय देख बाबू, जब चाय देत कहीं हम चाय ना पीत, आ खाना निकारत कहीं अबे ना खावे, का तो का हमेशा तो का करे, तोरे मुँह न मुहूर दे लायक जबरदस्ती? बोला जिन बस, हमें तुम हमें चका दे बस। 24 घंटा इनका लेके तैयार हम जहाँ जाते, हमका जाते बस। जा। हाँ। देखी थी कई दिन बरे जा। हाँ, देखी थी। हाँ, चलो ठीक है। हाँ, देखो। हाँ, पता लग गया। इनका लौट के अइहे, देखी थी इनका बाबू। अब की लौट के आवे ना, तनका हम बताई थी। तुहिन बढ़ाए और कुछ नहीं, न कौनो कार करावा, न कतो कमाए भेजा। चला ठीक है, जाए दे, जहाँ जाता हाँ, तो मार के अपने घरे काम करा और सब देखा बस। जाता ही पानी पियावे। जा। इन्हें अपने मन को गया है, जहाँ रहिए तो अच्छा मजा आए। सुन लिया, आखिरी बार कहत है। हम कहते चाहे आखिरी बार कहा, चाहे पहली बार कहा, का कहा था हमको बताओ बस तुम। ये कहत है, कहा सुना माना, कतौ जा जिन, घर में रहा बस। हम ना रहा बाबू, तो का करके तू देखा था घर में का होता है, का ना है? अरे तो नहीं देखा था, कम से कम दोनों जने, तोहरे दोनों जने नहीं संतुष्टि है तो हम का करी? ठीक ना है बस, ये जान ले। तो का करी ओका फिर? जो इनका जोन मन का करे दे बस, ये खुदे अघाई जी हैं, 4 से 10 दिन में समझ में आ जाए। चला ठीक है, हाँ। तोहरो समझ में आ जाए, हाँ, जा, हमका जा बस। तोहरो समझ में आ जाए। जा, जा। पता लागे तो है। दिखाते ना ना घर में। गेहूं से हुआ ना कटता है, गेहूं से हुआ काटे गेहूं सब। अरे, अरे बाबूजी, यहीं अगुआ यहाँ? कौनी कहीं आए न, दिखावे ना, भनोड़ के आए न का? अरे वो धइले होते हैं। का? गोड़वा। अरे तो का धरे ही? हाँ, दोनों धर का डबल आशीर्वाद मिले। और कैसे? परंपरा है, वो उतना करे चाहिए। अच्छा, बाबू, क्यों दिखात ना हो? अब भैया दुआरे अबे कह के देखा है, घरे में हिला देखा, मनई न मनई भरा है। जनता यहाँ जेठ के समय आवत है, दोपहरिया के समय है, आ सब घरे में जनता यहाँ पंखा लगाए पहुनी यहाँ। दुनिया के फोन आवे लागत है, ससुरारी मजाल है, अगर आज जाई हम ना, तो बहुत फोन आवे लागत है लगे। अब तो का होई? हाँ, मूड़ी उठाया निकल जात। और जहाँ मान दान होए बाबूजी, अब जानता वहीं मनई जाए। अब भाई माने जान न होए तो आओ का करे हम? ना, ना, ना। घरे ज्यादा माई सेवा हो, जानता कि नहीं? हाँ, ससुरारी में बैठा, बैठा, बैठा। आवा। हम कहीं यहीं पूरा कह देबे। नहीं, नहीं, बैठा, बैठा। आवा मेहमान, बैठा, बैठा। बैठा। ढेर दिन बाद तोहार आगमन भैया, हमरे दुआरे जान ले दरवाजे आ जात है भैया, एकदम जान ले तबीयत खुश हो जात है। ऐसे इस बात करता, हमका तो ना ऐसा एक महीने में एको एतवार छूटत होए। तो उहे तो कहत ही। हाँ, अच्छा ही बतावा। हाँ। जानत रहा का हमका मार टेबल ओबल लगा के रेडी? नहीं, नहीं, नहीं। हाँ? अब जनता है तोहका की चौकीदारी हमरे जिम्मेदारी है। अच्छा। हाँ। अबे ताई नहीं जानत रहा का? बुढ़ाई गया, मतलब ये कर दिया? हाँ। अब दो चार 10 मनई पर डे आवत रहत हैं मोहरवा। तब यही लगे जानता है कि कुर्सिया, ई टेबलवा पूरा लगावा रहत है यार। अब बार बार के हटावे। अच्छा, कौनो चीज बिकत उकत का जौन आवत रहत हैं कहाँ? नहीं, नहीं, हाल खबर, इतना बात व्यवहार समाज में बना है, सामाजिक आदमी। ए बारे हटौते ना है। हाँ, ई के बार बार हटावे। हम तो यही कहते हैं। हाँ। एका साले खनवा के सीमेंट रहता, जाम करवा देते, छुट्टी पा गया। ना, ना, ऊ उचित ना रहे। हाँ। टेम्परेरी रही, मजा नहीं आवत। ई सब थोड़ा ज्यादा शोभित रहत है। कंजूसो कमैया है। कंजूस है, गाड़ी तो हम दहेज में का नहीं दीन। का जा, आधा घंटा तो आए बैठे, ना एक लोटा पानी आए, ना दू सरहज यहाँ, ना एक सरहज निकली। नहीं, सब हम जानता है, यहाँ गर्मी के सीजन I है, घरे में एसी लगवा दे, यही जानता है। आ एसी ना लगवाए तो हमरे मूड़े के बार बेल लेती। अई बेरे लगवा दे, अब आराम से पड़ी यहाँ सब जनी। अच्छा, तू बेना ओना पावा था कि नहीं? बीना का हमरे लिए, हमरे भैया रूम में एक ठी पंखा लगा दे, यहाँ फर्राटा हुए ली थे, आराम से टाइम ही नहीं मिलते बैठे का। अच्छा, हमार गटई सुखात है, कुछ पानी उनी मंगउबे, हम उठ के भाग जाई। तो हमका लागत है तू जरे में कहीं भेज दो भैया। नहीं, ठीक है, पनिया। अरे दुल्हन, अरे दुल्हन, ना सुनिए। जब से घर में एसिया लगवा दे ना, लगा लगा पहुड़े रही है, एक तो साला लाइट वाले परेशान करे रहत हैं। एसिया ठंडा देत है ना, हाँ। वो आराम देत है। सीरियल चला चला बैठ, ये कौनो कहानी चलत हो, कहानी सुनी है ना। अरे, वो सीरियल इनके सब बहुत ज्यादा अच्छा लागत है, हमरे समझी ना कहानी है यार। ना समझ, वो मेहरारू खेवल देखत ही बस, ना एक समझ में आए। क्या है? एक काम करा, तू ही लौला का पनिया? अब लावे परे पे करे, घरे दामाद है, ना करबे तो बेइज्जती है ना अपन। उम्र के लिहाज करा भाई, अगर पानी लाके अपना हमका देबे, तो देखा चार महीने देखिए। रुका, जाए के परे हमका, हाँ। बुलावे के परे, जाते। सुना है ना, सुना, सुन, सुन ले, छोटका एक भेजा सरहजिया का है। तो का पनिया पिए से मतलब है, छोटका ही बड़का से मतलब है यार। देखा, मड़का इतनी मरुआरू है, जोन तंदुरुस्ती है। अरे यार, मर्दे। अरे दुल्हन। का बाबा? अरे सुना तो, केहू आवा है। अरे चला आवा, ऐसन काम फिर यही का लड़का अरे रहा दे, तू बुढ़ापे में हमका बुलावे के अंदर। अच्छा, ढेर के बकवास ना करा, बता देता ही। का बाटे? देखा, मेहमान जी आवा, हाँ, घरे दामाद हैं बड़ा। हाँ, तो का करी, तोर मन के ठेका ले आई का? बेइज्जती ना करावा कम। देखा, उनके इज्जत बना करे रहबू तो हमार तहां इज्जत रहे, ठीक है? जा पानी उनी व्यवस्था करा। एक तो इतनी दोपहरिया है, सोवउ ना देता, ऊपर कहता पानी उनी पिए के व्यवस्था करा, तो का करत हवा? सोवन सोवन लगा रहा था, कामो धाम कैले करा घरे दुआरे के। कमो ना करी तो का तू आवत है करे का? ला पकड़ा, खिलावा। ये थमहबू हमका, बुढ़ा पिदाई। तो का करी? अतः जौन बिटिया है मारत है, ए, ठीक से रहो। अच्छा, डांटा तो जिनिन। डांटा ना जिनिन, जिनिन करे। हाँ, बहुत आया है। उनका तो भेज दे, आप परदेस चले, बुढ़ऊ ससुर खिलावे इनका, हैं? तो का करी? का करी, का करी? जब खिलौबे तब तो बने खौबे। बने खियाउबे बा। हमरे साथ ज्यादा खिस कड़ाई ना करा, चुपचाप अंदर जा, पानी लेके आओ, बकताई करे जा। अच्छा, जा तई, देर के बोला जिन। कुचुर, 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 कुचुर मुँह चलत रहत, जब से यहाँ कौनो काम न धाम का। सोवत यहाँ कुचुर, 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 कुचुर। पतवा का होई गया, पतवा के नाम पर कलंक किया, थमा दे है, लेहड़ा का ऐसे। देखा बाबू, एक बात तोहका बताऊँ, जौने चीज से हम उबियान ही, उहे चीज हमरे साथे फिर करे जाता है। हम काहे उबियाना भाई, काहे उबियाना है? हम कहा था ही देखा, दुई लड़किया घरे यहाँ सारे जीव उबिया रहा है। यही बारे हम सोचे भागी ससुरारी, इतनी कम कम जीव आन होती है हमारे। अरे यार, मरते का लड़का तो है यार, ए बैठ लड़की, बहुत उबिया देते यार। अरे तो का करबे, काम है थमाऊ गया। अच्छा। बता, बता। हम कहते खिला ले बस, सरहजी गदेला है, पुण्य मिले, पुण्य मिले। अरे यार, कहाँ जा, ये का जान ले। 6 महीना बियाह ना है, पर तब हम खिलावे लागे। हम कहते तू आपन लड़का बच्चा खिलावत, हम तो दूसरे खिलावत है। शर्म लागे तो हमका लागे, तोहका काहे लागे मरते? मेहरारू तो है अटे। अरे तो हमार मेहरारू जहाँ बात तहाँ देखा, एक बात कही बाबू, मनई कहे ना है, मुसलमान हम जानते हैं, दूसरे के लड़किया, आपन लड़के दूसरे के मेहरारू बहुत नीक लागत है, जानते हैं कि नहीं? हाँ, लागे, लागे। तो लड़किया टाइम का थमा जाए दूसरे के, निकल ले, सारे का दिल हम ले, समझ जाए। आ देखत ना, या कोरम हमरे बाहर चली गए हैं, पानी का मांग ले, या क्या करत रहा, हमार जीव भी आए देत। तू एक काम करो, उठ जा यहाँ से, तू भाग जा। ए, बैठ रे, जल्दी से। एक तू लग जा। वो भी आए देत है। रुका, पनिया आवत है। सरहज के जब देखो कजरा, रजऊ मारे लागो नजरा, सरहज के जब देखो। और बोले रे जीजा? अरे हाँ, हाँ। ले, वहीं तो लगता है रहे, कहाँ रहू इतनी देर से? जीजा सीरियल देखत रहे। तोहका सब जनी का बताई, तोहका कहे ज्यादा टीवी उवी न देखा करा। वो काहे? ज्यादा टीवी देखबो तो एक आध दिन टीवी तोहरे खुदे धइ ले। जा जीजा, तुम मजाक करत रहत है हमेशा। मजाक ना, देखा तुहन की मजा आई, पहले बैठत बताई। बैठो। हाँ, बैठबो कुर्सी के, यही बरत बुढ़ौने भगा दे है। काहे बरे? और जब देखा तब चढ़े रहते हैं ससुर। आओ, बुढ़ाई गए, लेकिन उनके दमरी भरे के सहू ना है। मान ला मेरे सार हैं, वो सरहज यहाँ सड़ुआई ना, उनसे बोला बतला, बुढ़ौना का जनी का पिछुआ लाग रहा, जे हड़वन की नाई मनमनात रहत बिना मतलब के। अहन तो तोहरे बुढ़उए ना, हमार ससुर हैं। का जनी कैसे झेलत हू, हम तो 5 मिनट में घाई जाइत है। का झेलित है? और एक लाइन कह दी, पड़ा रहत है। तो नहीं सुना है। मोटका बाटी नहीं तोहरे। अरे तोरे जेठनियो की बात करते हैं। दीदी के? हाँ। का बा? बहुत देख ली जान ला एकदम माजी, दिमाग खराब हो जाते हैं। वो का है? पता ना, मैं जौन चीज तोहरे अंदर है, जौन स्वभाव तोहार बा, अभी आइए तो आ, बैठ बतला दिया, वो तो वही है जैसे वो रहन देती, लग्गा घास खिया होती, सब कोनो बात ही आते, मूड खराब कर जाती। ये बरे जान लिया, आई तो इतना है, बहुत रद्दी यहाँ हो। अच्छा, ले पनिया पी ले तू। हाँ, मुँह झुराई के बतलात बतलात बुढ़ौना ज्यादा ज्यादा दिमाग को खा दीस ना। ठीक है। चला ठीक है, आई ये जान ले भाई, ये तो ओकर देख ली थी ना, तनी के जियरक बहुत हो जाए, जान लिया। हमारे लिए समोसा वमोसा लाए हैं? समोसा का बताई, इतना सबेरे निकरे ना, केहू आलू में बैठा है यहाँ, केहू आलू ये निकोला था, केहू मैदा लगावे में जुटा है, अब केहू आधा घंटा, 1 घंटा, 2 घंटा समय मांगता है, तो मेरे तो समय ये ना रहा नहीं। जा तू वहाँ है। निकली ना देखू, उनके आदत हमका ये इतना खराब लागत है। जो नहीं है ना, उनके हमका ये लागत बहुत हरामी है, सही ना है। हमका सही आके चितौबे ना करती, मेन चीज ये इनके अंदर खराबी है। अब जान ले, 1-1 घंटा, 2-2 घंटा समय दे दिया, लेकिन उनके पास 1 मिनट का समय नहीं रहेगा, जान ले। अच्छा, ये बताओ जीजा, तू हियाँ रिश्तेदारी आया, बुराई करता हमार, हैं? आ तू ही कमाई के खवावत है का हमका, जौन मोटका निहारा बा? ये सरहार मार बजे बात, इनका चाचा का दही। और तो का सारा काम छोड़ के यहाँ बैठ गया, पानी पिए के कहे रहे ना? देखा, पानी। ये पिचाल कर दिया बैठ के। ना, ई पिचाल ना ये करता, ना हम करता, ई तो तार बड़ाई करत रहे हम इनसे। बड़ाई ना जना हम सुनबे ना भाई। सरहज देखा, हम कुछ गलत ना कहे, अब जे जैसे रहे, अब ये तो वहाँ जब से आई है भाई दिखाई पड़ गया, वो भाई तो का धमकी ना देखो तो दिन ना हम कहे, वो डाल दो। मजाक करत रहे हैं। तो का करी, इनके ना हमरे पास समय है, तोरे लगे आके पिचाल करी बैठ के। अरे तो का हुआ, सब पूरा काम नहीं था, यहाँ का करत? नाही, दूसर के आवत करत है। अब ये तो 1 घंटा से बैठी हैं, आधा मिनट का हो, तू 1 मिनट नहीं जाऊ हमें लगे। अच्छा, जब ना आए तो वो बुराई करे लागे है। अब तोका बता देते हैं, अगर हमका भाई देखा, ससुरारी में अगर सबके अगर प्रेम से मानत जाबे, तब आऊ। ना हमरे नहीं एक सराज ना हमरे बुढ़ऊ है, ना सराज है, ना हम। अच्छा, चला ठीक है, हमरो क्यों ना है, तू चला निकला यहाँ से। चला, चला, चला। नाही, बैठा तू। वाह, देख लिया। का बैठबे जा, हुआँ अपन मेहरारू संभारा। बैठा, हम तो बाटे। मेहरारू का संभारी? बताओ दिया, मेहरारू संभारते हैं, एक मिनट मेहरारू सुख गया, हम ससुरारी भागी। तो बहुत नीक तोहार नंदिये बा ना, बताओ दिया। नाही, बिना नीकिन के लोभान रहे, चल आया, लिया गया है। अरे तो लिया गया लगे बियाह कर दे, बाटी फंस गए, बस फंसा ही, हमारा मन ना है, हमका जोन है रखा है, ना है। तब तो है बैंड बरात ए दीदी, साथे आ रहा लिया ए, है। जा देखो कुछ बनाओ ना इधर तबरे में। हाँ, बनाए दी, खवावा खूब, ई पिचाल करा बैठ के। जा तू तनी बना दे, तनी बैठ के बतलाई ले का हम। जा छान दे तनी सकौड़ा पकौड़ा। हाँ, ठीक है, बैठा रहा, बड़का सकौड़ा लेके आओ, तो खवाई। रह गया तो बताई, तनका पकौड़ा खवासा ना करे रे, खवाई दे। ठीक है, फिर सरहज चली जान ले, उसी समय मिल ले, हमका ढेर तसल्ली मिल गई। जिंदगी देखा तो ये परपरा का मच्छर। रह गया तब कहिए पकौड़ा खा। ए दीदी, ए, ए। पकौड़ा। अरे पकौड़ा तो कभी छोड़ दे। ये मारा जिन। का हाँ, क्या करे, जीजा है तबो। जीजा है तो चली जा कर मिल आवा करा ना, यहाँ आई के नाटक करके। हाँ, भागा ना, गंभीरियात है बात, भागा। तू करे हमने सपोर्ट करती है उनके? अरे दीदी, घरे के जीजा है, तो का घरे के जीजा है, तोरे इतने मोह माया लगे, जोड़ दे, जा चली जा। हाँ, मिल आवा करा। जाब तो है ये, तुहू के लिया चलब सथवा। नहीं, हमका ना मोह माया बाटे। चले, तुहू वहाँ चला, लड़ा बतावत है। अरे बड़ा मजा आया। ये है भाई। अरे बाबूजी। अरे दामाद जी, कैसे भागा है? मरबे हमका तोड़ डार डरबे, बुढ़ापी ताई तो हूँ, छुट्टी पा जाबे। जौन पानी पत्ता पावत है, वो न पाउबे तू। एक काम करा, हमका भाग जाए दे हियाँ से बस, जानता है? कौनो मनई खेदे हैं, कुकुर खेदे हैं तोका? अरे नहीं, जौन मोटका सरहज यहाँ जौन मार मारत यहाँ झाड़ू लेके उड़ाया हमका। नहीं, नहीं, वो खर यहाँ मोइक लेकिन खर खर यहाँ, लेकिन एकदम सच्चा आदमी है। तू कुछ उल्टा बोले होबे तबे बोले होइए, नहीं कुछ बोले। तोहार कसम बाबू, तोहार कसम झूठ ना बोलते ही हम। अरे हमका मारे पे लखे यार तू, मारे पे लखे यार। भुलाता, पाँव पूजे हम आए। अरे पाँव पूजे रहता है, मूड़ नहीं पूजे रहे, हम समझता है। अरे तो का करबे, दमादे के मरबे ससुरारी में खूब बेइज्जती होत क्या, हम इतना जानत होई तो आइत ना। अतः कौन इज्जती होता है, वही लायक सहुरवे है। अच्छा, हमार से और खराब है। अब तो मान सरहज के पूछा था, बाबू ससुर इतना सेवा सत्कार करे, उनका कौनो ख्याल ही नहीं। अरे तो घर में जे जे रहे वही तो पूछे यार, बात वही करता फालतू। अरे घर में बाबू वो वहाँ का सेवारी में नहीं रहते हैं, बगिया रखावत हैं, घर पर रहते हैं बाबू। तू कौन कौने काम में उबे हमारे? नहीं, कौनो काम ना उबे हम। चार दिन जिंदगी नहीं, तू जब चला जाबे टेवा बांध के, तो हियाँ सरहजिन देखी हमका। अच्छा भाग दे हमका, नहीं तो नहीं, नहीं, भागा ना, अबे मेहरारू खेदे, कुकुरो खेदिए तो का। भाग मार। बाबू। हाँ बेटी। अबे ढेर हालू ये खोदे के? नाहीं, अबे ढेर तो नाहीं, एक डेढ़ होर पाती बाटे। डेढ़ पाती? हाँ। अब बतावा, इतनी जून होई के बनाऊ खियाऊ सारी टहल करत, आ घामो होई गया है, कैसे में कितना खोदी उतना पाए हो? अब होतन तो यह आटे खोदा लेतन, जल्दी हो जाते। जब काम एक समय आवत ना, तब भागत हैं। का भा, का भा? कहाँ से तू, आन्ही कहाँ से आई गया? आन्ही पैदल कैसे आवत है? पैदल का बाबू, चबिये ना पाए। का चबिया? अरे चबिया गाड़िया में लगाए रहा तो एक तू तो, कि तो तू निकाला, कि तो दूसर के निकाला, का हो? नहीं, इनसे पूछा कहाँ गए रहन, जो लौट गए, कहन हम तो अउबे न करबे। कहो, कहा तो कि हम लौटब ना, हम आखिरी बार कह रहे। गए रहन एक नैहरे बाबू। अच्छा, ई बतावा, तू हमरे नैहरे का करे गए रहा? अरे, जहाँ पूछा जाओ, माँ सरहज में यार बाबू। ओ, समझ गए, समझ गए। आ जौन है, जिन्हें मोटका बाटी ना, उन्हीं सब करे आटे, वो झाड़ू लग दौड़ा रहे बाबू हमका। ठीक करे रही। झाड़ू की मारी तो नहीं? अरे, पाई ना, बस वो चबियो नहीं ले ली। चबियो ले ले, हाँ। जानता है बाबू? हैं? जौन उहे छोटकई भौजइया हमार बा ना, हाँ, हाँ। उहे तो लिपती नहीं है हमरे बरे। ए बाबू जानता है? हाँ? जौन माँ छोटकई भौजइया है ना, हमका देख के जलत है, हमका देख के खुश ना रहत, इनका उनका बहुत जमत है। और जौन हमार बड़कई भौजाई बा, उ हमार दुख मुसीबत सुख हमार सब समझत है। कहो। हाँ, और उ हमका मयात है, यही बरे इनका ओसी जमत ना है, वही बरे मोटकी मोटकी कहत है हमरे भौजाई का। मन कहत है कि थबरियाइन देई तो कहन। का करी, अब उनका चलता है भाई, मलिकाना उन्हीं बाटे बाबू ना, तो हम घर से आए ना पाई। जौन हमारे छोटका ही सरहज गया है, उन चाहते तो हमका साल में बैठाए रहती हुई। और का? लेकिन उनके मोटका जाते मान पानी पाथर परत है, जैसे नहीं बाटी, सेम उनका टुका पियो बाटी। भले तो ओकर झाड़ू लेके मारे नहीं, अगर हम होइत ना, कह देत भौजी डंडा उठा लिया। ले। ना तो बात की बात, अब कबो जाबो न करिए। हाँ, कहाँ जाबो न करो, हम जिन जाए, अब का जाबे? जौन रही इज्जत गवाए के आवत है, अब कहत है जाबो न करबे। तो का के बोलाउबे? हाँ, के बोलाइस है? बोलाइस नहीं अब। हाँ, बोलाइस नहीं। हमार भौजाई सबसे बढ़िया बा, सबसे अच्छी है। घबरा जिन, दोनों जनी ना अलग करवा दिन, बताओ, अलग हाँ। तू का अलग करवा देबा? अलग करवा देबा। आवाज के बाद यह सुन ले। चला ठीक है, बहुत नीक क्या लौट आया। अब चला। जा, सारी जितना ले। आलू है, ले, चला सब। तसला पकड़ा। हाँ, गाड़ी हम लेके चलता ही घर। उधर गया। ले, ले, कुदार पकड़ा। चला, अब खोदा आलू। जा, खोदा आलू। खोदा। ना, हम कहते घर आइन, कुछ खाए पी करे, ना हुई दाना पानी खा चाहे मर जा, हमसे ऐसी मतलब नहीं ना। जब काम देखिए ना, तब घर छोड़ के भागे, हाँ, धमकी दे कहीं की भागे कमी है। हैं? सारी कमी हमरे आज है। पता लग गए, घर। तोहरिन कमी है। तोहरो कमी है, तो ओकर देखा जाए, तू दोनों जने हम चला जाए ना, तो हमारे बारे में सबको हम तोहरिन बारे में तो बतलावे करब, दोनों जने, दोनों जने करता है तू। घरहू करी, बहरहू करी, हबे हम ही चूतिया ही, हम ही बेकार वही। हाँ? जा आलू खोदा, तोहर मस्ती के झर जाए, तब पता लागे। लाइक जा कचालू, तू खाद के है के कढ़ाई चला जा, हाँ। कचालू का करवैया, तू का करवैया, हाँ, जा तो बताई। नहीं, नहीं, जैसे तोहार सहूर बा, वैसे तोहरे साथे होए। कमाबो न करिहे, इनका कामो न करे खोज। हाँ। ये निकल जाए, घर छोड़ दे, बस। इनका क्यों कुछ न कहे। हाँ, बिल्कुल कुछ न होए। समझा? जा। हाँ, जा खोदा। जा खोदा। डेढ़ पाती है, अभी न खोदे आया जिन। हाँ। चलो बाबू। दुआरे। दुआरे नहीं खड़ी करब, कहाँ चले जा, हुआँ बगीवा में खड़ी करे। अरे, काहे घर खाली कर जा, करके अब। खड़ी कर दे। चलो बाबू, बिना चाबी का करब, एक ऐसे घेर रही हम। चला, हम ठेला तई तू ले चला, आ जानता है, हम तू चला घरे, आ आलू खोद के अइहे आप।